जल्दी जल्दी खाए ले, और जीभ ना छिरी इनखन। अरे मम्मी, खाते तो हैं, का करी, पूरा भर ली कराही मुँह? हम्मे का करे के, भरो चाहे ना भरो, अब्बे उते होंगे पूरा फौजी है, जहाँ टूटी तहाँ वैसे ही नहीं दाना पेबू। केकर फौज आवत है मम्मी? अरे केकर का, तोरे बुआ के। मने ई बताओ, सुबह रोज बैठी कुछ बनाए बनाए है कि नहीं? का बनाए हन, का खाना बनाए हन, दाल बनाए हन, भात बनाए हन, चोखा बनाए हन, और का? मने तुका इतना का दिक्कत है हमरे बहिनिया से, बताओ तनी तो। अब मने एमे दिक्कत वाली का बात है? तोहर बहिनिया आके का छप्पन भोग बनाई? जो घर में रही उहे बनाई ना, और तो नहीं कुछ रहा, लाए नहीं पाए रहे कुछ, लाई आते तो बनइबो करी। उहे वाली भाई, आपन भैवा आवे तो दाल मखनी बनी, पनीर बनी, हई बनी, हऊ बनी, हमार बहिनी आवत तो कुल खत्म होई गए। देख लो, हमेशा हमार भैवा, हमार भैवा ना का, हमार भैवा असली में एकदम आवे, तोरे बहिनिया खाने के महीने में नहीं आवला। जितना ना तोहार घर में बाई हिस्सा, उतना मेरे बहिनियों को बजानी, ओकरे चाहे इतना मन करिए उतना आई, पर हम आती रही, का कर लीबू? हाँ, तो हम कहाँ का कर ही जाई थे, आउती नहीं, जाती नहीं, हम का कुछ कही थे? आ चुप्पे में तनी बस पूड़ी और तरकारी कौन चीज बनाई दे शुद्ध। देख ली, जैसे कि हम एक दाई खाना बनाए दे दिले ना, वो बड़ी बात है, ठीक है? और हम नौकर नहीं, एक दिन बजली बैठी चूल फूकी, अब इन खाना बनाए ना, फिर चली बनाई। तो का मने हमार बहिनिया दाल भात चोखा खाई? जैसे कि अबहिन कही हो कि तोर बहिनी का आधा खराब हो, तो जौन बना तोर बहिनी खाई ली, ठीक है? बढ़िया हो बहिनिया वाला। इतना है तो ले बहरा खाए लो। सही कहा है बाबू भैया लोग कि मेहरारून से बाहर जिंदगी तहस नहस। बैठ यहीं बैठ और ये सिखाओ लड़के बड़कन के। हाँ, बैठे तो दिख रही कितना बैठे बैठे कर तोड़ ले। जब देखो तब बहिनिया बहिनिया गुणगान करी है। और बहिनी 10 दिन पहले आती, हम लोग 10 दिन पहले नइहरा छोड़ी आओ। तो मने का तू नैहर में नहीं जाती, तो बड़वा मासी ही रहा ली। हाँ, वो जाई पीछे पीछे जाल, तुरंत बन लेके चला आवलो, कुछ हमें रहे मिला एको दिन। हाँ, तो कहते नहीं कि चलो हमें छोड़ी आओ, जाए 2-3 दिन बाद, तो 2-3 दिन पहले चल जाए, फिर रह लिए फिर। लेकिन जब तक मैं बहिनिया रहती, तब तक ठौरिक से और बढ़िया से बना के आई दे। ठीक है, तब की जाने रहो, रक्षाबंधन के 3 दिन पहले, जब 3 दिन बाद आई, उससे पहले हम नहीं कुछ जाने। ई ना भुलाओ कि तोहरे तो देवरनियो बा, अकेले ना आई घरा में। बड़ा, हमने एको कत्ते दिन तू लिखा रहा के कुल कमवा हमें अकेले करी रही, जैसे लागत है कि यहाँ के घर के पतोह ने नौकर बनिया है, दिन भर कमवे काम, कमवे काम। तब मने उ तो नौकरियो तो कर ली, तू का कर ली? तू घर ही रहबू, तू घर कमवा करू नहीं, पढ़े लिखे हो, तू नौकरी करते तो तू जो खाते कुछ खाते हो। उहे तो गलतियाँ करेन, वो गलतियाँ करेन कि अपने मारे तक बतिया नहीं मारे छोटइया में, और चरे जाए कुछ दिमाग में घुस तो नहीं रहे, खातिर पढ़ाई लिखाई छोड़ देन, नहीं तो मने तोरे घर के ही काम काज कर चौका बेलना फिर तोहार। हाँ, तो नाई करे, तू बनैबू खाबू नाई का? मने बनैबू फिर का रे? चले जाकर लड़ाई के चक्कर में भुलाई गेनू, आई गई स्टेशनों पे, गड़ियो आई गई। तो हमहू तुसे लड़े बिना तरसी नहीं हन के तू ये रोके रह, चल नहीं जा पा रहे हो। अत्ता है का टुकुर टुकुर ताकत है, खानी बहुत हाली से। खाई थे दादा, दूसरे गुस्सा में निकाल थी। 2 घंटा हुई कि हम स्टेशन में बैठे, भैया कहीं ना होते हैं, लेकिन कान खा रहे कि नहीं, दिखाई नहीं पड़ी। का करे जन मोटकी भैंसिया बा, जेरा खाए हुए इनके।